भाइयों और भौजाइयों, हम सबके बीच में बिरहा प्रस्तुत करे जात ही। कौनो गलती होए, हमका मार द्या, गरियाया ना। तो सुना। ई का? का करी, खांसी आवती है। विक्स मंगवाई का? नाही, देखत ही फिर से। कैसे होई? आज चौथा दिन है, लगातार ऑर्डर में चलत ही। गावा, गावा, गावा। मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए, मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए, मुन्नी के गाल गुलाबी, गाल गुलाबी। मैं झंडू बाम हूँ डार्लिंग तेरे लिए, मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए। गाना चेंज करो तो। देखा, तेज कइ दिया आवाज ये। चलता है। चला, तेज। चला। अरे गंगा पार से गंगा पार से उड़ती देखी, गुलर के डार बैठी, गुलर के डार बैठी, गुलर के डार बैठी, गुलर के डार बैठी। अरे गंगा पार से उड़ती, मोरे राजा, मोरे कन्या बैठी, गुलर के डार बैठी, गुलर के डार बैठी, गुलर के डार बैठी। अरे सैया हमरे बड़े शिकारी, सैया हमरे बड़े शिकारी डाले। अरे राजा, मोर सैया, कुआं में डाल डाले, कुआं में डाल डाले, कुआं में डाल डाले। कुआं में जार डाले। जार। मैं गलत लिखी है। अरे भाई, लिख तो सही है। अरे नहीं यार, सही लिखे हैं, लेकिन थोड़ा ये मंत्र में गलत कर दिया, बस। हाँ। चलो फिर से। अरे सैया हमरे बड़े शिकारी। पब्लिक यार जाती है काहे? कैसे गनवा गावत हा? तो कैसे जाए? भड़कता भड़कता लगावा कौनो। तू आ गया तो तनिक हमका ताका वाला। ढोल चटना वाला गाओ, तनिक लगा, ढोल चटना वाला। ठीक है, ये आवाज ये तेज कर दे। आवाज ये फुल कर दे। दतिया नतिया से शुरू करा ना। दतिया नतिया से शुरू। ओकर गाना पूरा याद नहीं बा। हाँ, तो पहले यार, अतिया नतिया बतिया बता, फिर देवरा ढोल चटना में। अतिया बतिया नतिया बा। सही है? बस। ठीक है। अतिया बतिया नतिया बा, देवरा ढोरी चटना बा, देवरा ढोरी चटना बा। और अगुआ का हो? अगुआ? बजौबे यार, चल। रुका, चला। आवाज ये तेज कर दे, हाँ। हाँ। ई का बा? ई का बा? कुछ बोल बे। अरे, बजौबे तो बोलब कैसे? बिना सुर मिले ताल नहीं बाजत। हाँ। का करत है यार? अरे यार। ये हाँ, हाँ, हाँ। करता, हाँ। चला, अब तड़कता भड़कता गाओ। हाँ। चला, बजाओ। आप पहले गउए तबे बजाउबे। मेहरी आई चलाई, मानी नहीं आसानी से। हाँ। मेहरी आई रोब चलाई, मानी नहीं आसानी से। ना भैया करब ना बियाह, ना, ना, ना भैया करब ना बियाह, बचल रहब परेशानी से। भैया करब ना बियाह, बचल रहब परेशानी से। का बा, ई सब बियाह सियाह कौनो अच्छा तड़का भड़का लगाओ, जैसे तो वह बियाह है। बैरिया निकाला हो। का करी, चार दिन से लगातार देखत हा, अडरेन चलत ही। इतना दिन सोए ना आया है ना, तू सोए हो, अगर 2 घंटा खातिर सोए चला आया, हम जानते ही। कहाँ सोए के मिला हमका? जाता रहा परदेस बलमुआ, छोड़ के आपन देश रे। जाता रहा परदेस बलमुआ, छोड़ के आपन देश रे। तनी जाए से, तनी जाए से पहिले खाला, होठ लाली के रोटी रे। तनी जाए से पहिले खाला, होठ लाली के रोटी रे। भैया, यही गाना के बाद अब हमार समाप्ति है। फिर से प्रोग्राम हमका दिखावे का है बहलियापुर ग्राम में। तो मेरे भैया के बयाना आना दे कोई हमरे गड़बड़ पार्टी का, तो हमार सबका नंबर नोट करा। भैया नंबर बोला, तू अपन बोल दे हो। 97-0 उठ के, 98-0 सूट की। चला ठीक बा भैया, नंबर नोट कर लिया। एक नंबर और बोलत है, एपा जैसे फोन न लागे तो ए वाले नंबर फोन लगाए दे। तू अपन नंबर बताई दे। 96621762। तो बहुत बहुत धन्यवाद, हमरे पार्टी का ऑर्डर दिया। एक नंबर और लिखवा देना। तू अपन नंबर बोल दे। 8052 खटिया गोरदावन। तो नंबर याद कर ले जाए भैया, 8052 खटिया गोरदावन, 97621762। ये हमार नंबर आ, कबो भी ऑर्डर लेके तुरंत फोन करा। अरे, अरे, नंबर बता दे चैनल का, क्या बता दे। सब्सक्राइब कर दे। हाँ, तो भैया, हमार चैनल का नाम प्रमोद कॉमेडी से हाथ जोड़कर निवेदन है, सब्सक्राइब करा चैनल का, लाइक करा, शेयर करा। अगर घंटवा कैसे दबा दी? भैया, घंटवा, घंटवा दबाई द्या।